हेलो फ्रेंड, नमस्ते। कैसे हैं आप सब? उम्मीद करती हूँ अच्छे ही होंगे। और मेरे इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। सबसे प्यार भरा नमस्कार करती हूँ। फ्रेंड्स, मेरी तबीयत थोड़ी डाउन है, इसलिए अगर गाने में कोई दिक्कत हो आवाज़ में तो उसे माफ़ करना, लेकिन फिर भी मैं आप सबको गाना सुनाऊँगी। तो आज सुनाने जा रही हूँ एक छोटा सा चुटकुल्ला नाच गीत। कैसा लगे कमेंट में ज़रूर बताना, और प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करना। नैहर की ठंडी बयार हो, अम्मा गौने न जाबै। नैहर की ठंडी बयार हो, अम्मा गौने न जाबै। गौने जौ जाबै तो सास दुख देइहै, गौने जौ जाबै तो सास दुख देइहै। कहाँ पाइब मम्मी के प्यार हो, अम्मा गौने न जाबै। नैहर की ठंडी बयार हो, अम्मा गौने न जाबै। गौने जौ जाबै जेठान दुख देइहै, गौने जौ जाबै जेठान दुख देइहै। कहाँ पाइब भाभी के प्यार हो, अम्मा गौने न जाबै। कहाँ पाइब भाभी के प्यार हो, अम्मा गौने न जाबै। नैहर के ठंडी बयार हो, अम्मा गौने न जाबै। गौने जौ जाबै ननद दुख देइहै, गौने जौ जाबै ननद दुख देइहै। कहाँ पाइब दीदी के प्यार हो, अम्मा गौने न जाबै। कहाँ पाइब दीदी के प्यार हो, अम्मा गौने न जाबै। नैहर की ठंडी बयार हो, अम्मा गौने न जाबै। तो दोस्तों, ये था मेरा छोटा सा नाच गीत। कैसा लगे आप सबको कमेंट में ज़रूर बताना। प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करना। और मेरी तबीयत डाउन है, इसलिए गला ज़्यादा चल नहीं पा रहा है, उसके लिए माफ़ी चाहती हूँ। जल्दी ठीक हो जाऊँगी तो अच्छे अच्छे गाने अच्छी आवाज़ में गाऊँगी। प्लेटलेट मेरा बहुत ज़्यादा बैठ गया है, इसीलिए आवाज़ में कँपकँपाहट हो रही है। तो दोस्तों, मिलती हूँ फिर अगली नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय बाय, राधे राधे।